गउँवा कहाँ पड़त है तोहार? गउँवा हमार बलरामपुर पड़त है। तो बलरामपुर वाले भाषा में बोलो ना, बम्बई में थोड़े हो। तो बलरामपुर वाला भाषा ही तो बोल रहे हैं सर, इसे बोल रहे हैं कि एक कमरा खिला दीजिए हमको। बलरामपुर के भाषा ना होई, देसी कौआ मराठी बोल होई गवा, जौन अंग्रेजी पोकत हो, हम ई सब ना समझ पाइत है। तेरी नजर का आँखों में तेरी बन के छाया, दिल के तेरी प्यार क्या आया है। हाँ जी सर, एक कमरा दीजिए। कमला, सर? हाँ जी सर, एक कमरा दीजिए। कहाँ से आए हो भैया? बम्बई से सर आए हैं हम। बम्बई से आए हो है? हाँ जी। अरे बम्बई से आए, कमला खाए आए हो, संजय तिवारी दुकान इतना फेमस होई गवा। तब जब कमला खाना है तो फेमस की क्या बात है, कमला तो खाना ही खाना है। कोई बतावा रहा कि उनके तिवारी दुकनिया अपना कमला मिलता है? तब जात रहे तब देखें कमला टांगा हुआ, तो हम कहने कमला खा लेते हैं। हाँ, तमाकू टांगा है, कमला कहाँ टांगा है? अरे तो तमाकू टांगा है तो कमला भी होगा, जब तमाकू टांगा है तो कमला भी होगा। तो कई कमला चाहिए? एक चाहिए। नहीं, कमला तो ऐसे ना मिल पाई। गउँवा कहाँ पड़त है तोहार? गउँवा हमार बलरामपुर पड़त है। तो बलरामपुर वाले भाषा में बोलो ना, बम्बई में थोड़े हो। तो बलरामपुर वाला भाषा ही तो बोल रहे हैं सर, इसे बोल रहे हैं कि एक कमरा खिला दीजिए हमको। बलरामपुर के भाषा ना होई, देसी कौआ मराठी बोल होई गवा, जौन अंग्रेजी पोकत हो, हम ई सब ना समझ पाइत है। तो समझिए सर, आप रह रहे हो तो समझिए। पहला नंबर, अगर कमला खाए के दोस्त, तो पहले अपने देश दुनिया के भाषा बोलो। तो देश दुनिया का ही भाषा बोल रहे हैं सर, एक कमला खिला दीजिए पहले हमको। अपन अवधी भाषा बोलो, तो हम कमला तुम्हें एक ना दो ही खिला देब। एक ही खिला दीजिए कमला, एक ही हमको अमल लगा हुआ, एक खिला दीजिए, बाकी और कोई बात नहीं सर, एक कमला दीजिए हमको। पैसा वैसा धरिया हो? पैसा तो है सर, पैसा बहुत है, पैसे की बात नहीं है, पर कमला खिला दीजिए हमको एक। तो एक कमला भैया 70 रुपया का है। 70 रुपए का एक कमला है? चल सर, ये दीजिए। ये लो। तमाकू जर्दा दीजिए इसका सर। जर्दा के तो और पैसा लागी दोस्त। जर्दा का और लगेगा, एक्स्ट्रा लगेगा? हाँ, उसका 50 रुपया अलग से। अच्छा, 50 रुपया एक्स्ट्रा लगेगा? ओके, 50 अलग से लागी। अच्छा सर, तो टोटल आपका पड़ जाएगा 120 रुपये। 130 रुपया। 130 पड़ जाएगा? हाँ, 60 होइगा हो, सॉरी, गड़बड़ाई गवा, 60 रुपया जर्दा के, अरे, 130 रुपया चाहिए। अच्छा सर, चलिए सर, दीजिए। लाओ, 130 रुपया दो भैया। तो आप सर इतना महंगा कमला क्यों बेचते हैं इतने से? अरे, हम जस मनई देखी थे तस कमला बेची थे। जब तू अंग्रेजी कौआ आयो तो तू अंग्रेजी कौआ मेरे पैसा दियो। अच्छा सर। लियो, नहीं तो निकल लियो। अच्छा सर। तो जब यह देख, अंग्रेजी कौआ वाली भाषा अंग्रेजी है, और भाई पन्नी गांव के ठिठोटी बांधब नाई बंद भवा है। हाँ, जब तुमने ऐसे बात करी तो आप 200 ही लिए हमारे तरफ से। तो हमरे पास छुट्टा नाई है। आप रख लीजिए सर। जाओ। जाओ भैया, तोहार तो पैसा होइगा, जब तो छुट्टा है ना, तो कहो 200 धई लो। हाँ जी सर। हाँ, संजय भाई। हाँ भैया। लाओ कमला दे यार। कमला एक ठो दियो। कै रुपया? अरे 5 रुपया और खाता में लिख दियो, खाता। ठीक है। सर, तो हमको तुमने इतना महंगा दिया, इनको सर को इतना सस्ता क्यों दिया? सिर्फ बोली भाषा के चक्कर में तुसे बताया नहीं रहा, कौआ वाला भाषा बंद करो, अपन देश दुनिया की भाषा बोलो तो हम पहचाने इनका क्यों है? अब ना पहचान पावे। अरे पंडितवा हो यार, ना पहचानो। जो टुक टुक गड़िया रहा था। अरे यार, टुक टुक जो ना हम बुकिंग करवा ले नहीं जाए थे गाँव। हाँ, हाँ। वो आए हो, एक महीना के चले गए बम्बई। हाँ। तो और पंडित भैया पहचाने हो? बढ़िया सर, और बताइए की हाल है अपना सर? अंग्रेजी ना बोलो, मारेंगे नेट के। भाई, कवैया वाला भाषा अब कवैया वाला ना, अब आए गयो सीरियसली, वो गाँव का आदमी, गाँव में रहो यार, संजय भाई, चीन्हो यार। सुख से बोलो भैया, का बेइज्जती करवा तो 20 साल तू गाँव में है, गांडरा करे हो, ओकरे बाद में एक महीना चला गयो बम्बई, तोहार भाषा ही बदल गवा जाते। और सर क्या हाल है, कमला दे दीजिए। अरे तो सर वही भाषा, जब वहाँ का रह रहे तो अच्छा, चलो, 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 अच्छा, ठीक है, ठीक, हम जाए थे, हाँ? जाओ, जाओ, हाँ, ठीक है। जाओ भैया, जाओ, तुम जाओ। देवरानी जेठानी के प्यार असरदार बा। भैया, एक ठो सुपर पावर दे दो। सुपर पावर तू खाई हो भैया? हाँ भैया। अरे, 200 रुपए कमला खाए वाले सुपर पावर पर कैसे आई गयो? तब का करी भैया, परदेस गबे नाहीं करेन, पैसा खतम होइगा। अब जब अमल लाग हइये नाहीं, तो हम कहेन चली सुपर पावर ले ली। समझे थे, समझे थे, परदेसिया के सिर्फ 9 दिन पैसा होत, ओकरे बाद में फटी हाल मजनू होइ जात। तो ठीक है भैया, एक ठो सुपर पावर दे दीजिए। 5 रुपया लाओ। 5 रुपया है ना, शायद पैसा खाता में लिख लीन जाए। ई कौनो हियाँ ग्रामीण बैंक ना होए कि हियाँ खाता में हियाँ पैसा लिख लिया जाए। पैसा दियो तो सुपर पावर लियो। और वैसे भी तोहरे ऊपर वैसे बहुत चढ़ लागे, वह दिन जौन आवे रहा अंग्रेजी पोंकत हो। दुनिया के दे देब उधार, लेकिन तुहका न देबे उधार। ए तो दे दीन जाए, है ना, इस समय तो बाद में दे देब, घुमाए देब बाजार, बलरामपुर तो बाजार, बाजार हमें ना घुमाओ, बाजार घूमे के लिए हमरे पास फटफटिया, हम ओसे घूम ली थे। हाँ, सुपर पावरो तुम्हें दे देब, तोहार कमलो दे देब, लेकिन दुआरे अब लाग है दोस, कम से कम 10 खेप गोबरे घूर वका बहावे के। तो भैया, पंडित के आज की 10 के लिए है? 10, 10, 10 का दियो, 10 का दियो। अच्छा, 10 के ले लो। या लो, पंडित का दे दो, एका देखो, तू ना तूर धइली हो। ना, ना, हम ना धरबे। तो तू बताओ का भा, घुरवा बहाइबो कि नाहीं? तो ए, ये बताओ। हाँ। यार, ये काम तुझे। बताओ। भैया, एक तो सुपर पावर। कहाँ आई है साई? तू परदेस गयो रहा यार, परदेसवा से आइयो वापस? आए गए परदेसवा से। यार, तू एक महीना यार मिलो ना, बीचो में आयो तब से। तब ना आए पाए, नलके बाजार है। मांगे आए सुपर पावर, वरना 200 रुपया कमला खरीदिन ना, 200 रुपया दीन ना। बस को तो तनी भाई इधर आओ तो, सकल देखी तो। ठीक, इधर आओ तो, इधर चेहरवा उजियर में देख ली तनी। अच्छा, तो का दिहो? ना दे, हम कहन कि यार, जैसे दुआरे पे लाग है, 10 खेप घूर गोबर के, ओका बहाए दे, दे दी सुपर पावर का यार, दुई ठो कमलो दे दे, खाए ले हैं। तो भैया, अपने खतम दवाई दे, सुपर पावरवा। दवाई दे, भाई, थोड़ा दवाई दे भाई। ठीक है भैया, दे दो इनका, इनका एक सुपर पावर दे दो। सुपर पावर दे दो बस। सुपर पावर एक ठो कमलो होई तो कमलो देवाई दो मालिक। सुपर पावर। यार, वही वाली हाल है, खड़ा होए, अगर वो पाई जाए तो वल्लह बैठे से पूरा सारा दे दो, दे दो, दे दो यार, अपन आदमी हो, दे दो। तो दी थे, लेकिन तू ही सब कहिया करी हो। तो हार रुपया यार, तुरंत तत्काल ला लिया, तो पैसा दियो, तोहरो टेंशन ना लियो यार। एक सुपर पावर, एक कमला मिलाए के 98 रुपया तोहरो होइगा उधर। बस, 100 लिया यार, सेठ आदमी से तुम पंगा ले रहे हो यार, वो बेचारे वो होते हैं यार, लियो यार। हाँ। सब धंधा होता है। ये दियो, अच्छा, दियो, ये दियो, आपन आदमी, ओ, ये सुनो। हैं? संजय जी ने चले थे, उसे ना करे यार। सुनो, संजय जी ने चले गए हमें वहाँ, कहाँ जाएंगे? बलरामपुर। हाँ, हाँ, सर, चलेंगे। फिर सुदिन बोले, मारे लगे, अब के हम उठाए, उठाए पटकेंगे, दुई बार टिप्पा, तीन बार तू टिप्पा। इनका सुपर पाने को तुका सब मिला, हाँ, मिला, मिला, मिला। संजय जी ने? हाँ। ओकरे के? हाँ। कहाँ चले गए? बलरामपुर। बलरामपुर। आराम से घूमे के जाओ। जाओ, जाओ। मैं कोनो 2 रुपया तार बचा तो उधर अरे यार, जमाना होगा, तू धैले यार, टिप जानो यार।